अब यस काम नाई चली, जाइत ही लगाए भैया लगे फोन लगाई। Hello, hello, hello. हाँ, बड़के भैया, बड़के भैया पाए लागी। सुखी रहो, सुखी रहो रे बाबू, का फोन लगाए है रे? ऊ भैया, हम यह फोन लगाए रहन, भौजी गई ही अपने नैहरे, 8 रोज से जाके वहीं टिक गई। जब वो जानत हैं कि खाए बिना देवर घरे मारत है, तो मने उहे वाली हाल कइ दिहे कि घरे बियाह बहु पीपर बीना। अपने घर का वन्हा नाय कुछ देखात है, दूसरे घर सहेजे चली गई। अरे तो तोका कौन तकलीफ है, 2-4 रोज बनाए खाए लेना, 2-4 रोज और बनाए खाए ले, जैसे कुल बनाए खाए। हम भैया बहुत तकलीफ नाय सह पइबे, हम जात हई, आज लिया लाइब तो लिया लाइब। अच्छा जा, जा, जब तोर इतना मन करत है, जिद करत है तो जा, जा लिया ला, जा। हाँ तो तनी भैया एक दाई भौजी लगा लगाए के उन्हें बताए दियो ही, कह दो तैयार वैयार रहा, हम आइत है। अरे अच्छा काटो, लगाए के बताए दीत है, चार पैसा जो बहरे कहूँ कमात है, कमाए नाई दिया था, फोने फोन, फोने फोन घुसेरे रहत हो। अरे कहाँ रोज लगाए रही था, घंटा घंटा भर भौजाई झल्ले रहत हो तब नाई। तो तू कटबो तब तो तोहरे भौजी लगा बताइब कि तू जात हो आना वाना। काटी थे। हाँ, भौजी हमार रही, इतना नीक नीक बनावत रही, खात रहन मौज से। अपने बनाव परत है, जाई लिया लाई। बाहर टार के चिकन कइ दिहन, चली देखी अम्मा कहाँ ही। हे, आज बुलौले बालिस पटनावा, आज बुलौले बालिस पटनावा, देवरा ऊणी चटनवा, देवरा ऊणी चटनवा। ई के हो दादा, फोन किस बेलौजियम फोन खरखरान। Hello, hello, hello. अरे का करत हियो, चिन्हियो नाई? हे हमरे दुल्हा। हाँ, हेलो, हेलो। हाँ, सुनो। हाँ, चिन्ही थे, चिन्ही थे। ओ देखो भला बा, निहायत बात कही करत हो। मने अपने मर्द के भुलाई जाई। तुम जौन मेर क बात कही करत हई। अरे सुनो, सुनो, ठुप बात कहबे रहन ही नाते टाइम निकाल के तोहरे लगे फोन लगाएन है। अरे जात बा आना है, बहुत नंगान बा भयवा। ओहो, ए मोरी मैया, जान परत है कि मने तोहार भयवा दूध पियता बच्चा है, नंगान बा। अबहीं 8 रोज होत है माय। देखो भाई, ऊ बना खाए नाई पावत बा, चली जाओ, हम कुछ जानित नाई, एकदम निकर चुका होई ऊ घर से। अरे तू तो जौन मेर बात कही करत हो, का बताई हम, अब दूरे बाटी ना, एक बार देखते हो। एक टोक नाई कह पाए हो कि अपने मेहरारू को से तनिक बोल देते हो, कह देते हो कि अबहीं गई है तनी रह लेवे दियो। आई जाए जहिया उनका मेहरिया ना, तहिया पानी नाई हाली पूछी तुहाँ। अरे अब तू पहले में से कुल इतिहास जाने बैठी हो, जाओ फटाक से तैयार वैयार हो, वो तो होई। धरो अच्छा, तू दिमाग तो ऐसा खराब कर दियो, हाँ, नरक करे हो। होई जा देवरुओ के बियाह गवन छुट्टी पाई हम बनावे खवावे से। चल दीन पीठ पीछे आना। जब से हमरे ललका बहिनी आ है, ठौरे ठौर काम देखात हमन। बच्चा हमार नैहरो आग नाई तनी भर सुख भोग पौती। यहूँ do do लगाए रहत ही दिन भर काम। बाहर टारी आयु बहिनी? हाँ अम्मा, बाहर टारी आयन। ओ, जेरो जरत है। का भा बिटिया बा? का भा? कुछ दमाद जी कहीं ना का फोने उने पहिया? लड़ाई झगड़ा तो नाई कैली हाँ बहिनी? नाई अम्मा, आज नाई लड़ी नड़ी ना, खुशी मन हगे बतुआनी ना, बकिल तो कहा था कि हमार भयवा जात है, तुहैं आने तैयार रहो। अरे आवत हैं देवरू हमरे, हम्मे आने। जाओ बहिनी, गाड़ी पीछे आने चला आवत हैं। हमार बच्चा दसो रोज नाई तू रह पौतियो। आ का करी अम्मा, नरक तो है, जब कही तो कहूँ बियाह कर लो देवरू से, तो कहा था नहीं, अपने मन के लड़की से करब। जान परत है कि उनका बड़का भाई बियाह करे रहे, अपने बापे के महतारी के मन से बेकार निकरा रे अम्मा, मने कम सुंदर वह हमार पहाड़ी है। अरे हमार बच्चा रिकाट तू रेहू, तू पूरे गाँव के तोहरे से पतोह गौवा में नाई उतरी हैं। मैं कहा थे रे अम्मा कि हमरे पूरे घर में नाई हमरे इसके उतरी हैं भाई। राय दो बहिनी, राय दियो। मूते दियो आग तोहरे देवरू का। जे ज्यादा आग मूतत है ना, ते ऐसन मेहरारू पाए जात है कि मने हाँ पूछो ना, ना देखा लाग, ना सुने लाग, ठेकुरे से मुँह रही। वह कुल तो होबे करी अम्मा, देखे चाहे, हमहूँ जानी थई बतिया, जे ढेर छीछ पारत हई, तेका जौन हलब्बी मेहरारू मिलत ही कि पूछो ना। जाई रे अम्मा, हम तैयार होइ जाई ना, तैयार होइ जाई, चली जाई, केन देवरू के बियाह कहूँ बैठिन जाए, होइ जाए तो ये कहिए कि मने भौजाई नैहरे आने जाल करत रहन, तो ना आवे भूखन मरी। काल का अपने मेहरारू से चुंगलियो बुराई हमार करिहैं। तो का करे खीरा खाक ढेपी तीत करी करे अम्मा, अबहिन तक निबाहत चली आयन, तो जाई एक दाईं दो दाईं बात और निबाह दी। अरे हाँ, उनहु बियाह गवन होइ जाए, उनहु मेहरारू घर मा रियंग जाई तो अपन जिम्मेदारी ली अपने मर्दे। जाओ बहिनी, जाओ, तब तैयार हो, का करी बहिनी, कपड़ो लत्ता नाई, तुहाँ कतनी मंगाए पान के ठू साड़ी सुड़ी दई दीत। सुतारे, बरो विदाई नाई करे पाइब, आ कच्चे माँ अब का करी हम? आ जाए दे रे अम्मा, हरदम तो दिए थे एक एक लोग आता, हाँ? बर विदाई, कौन जिंदगी भर भरे विदाई तो करबे? जाओ सबसे कह दिया कि जब इतने जल्दी हाली वाली माने पहुँची है चक्के मा तो के दे पावे साड़ी सुड़ी, खरीदे के परत है, वैसे नाई घरे धरा रहत है। तब ठीक है हमार बहिनी, जब इज्जतिया थाम देबू तो हम नाई चिंता बा है। हाँ, तो ढेर टेंशन वेंशन ना लिया कर, जा कह दे वैसे सबसे। तब जाओ बच्चा, जाओ जल्दी तैयार हो। वह तो हमहूँ सोची थे रे अम्मा, ऐसन चौपट रही उनके गाँव के कि पूछो ना। अनाय बहिनी, सौकेरे निकल जा, बरखा महीना है दादा, कीड़ा सीड़ा राहिम लगी हैं। जाई थे तैयार होई थे। चलो दादा, एक हिसाबन जानो नीक है। हमरे बिटिया के ससुरे के मनई कम से कम एतना तो मानत मोहात हैं कि नैहरे ढेर रोज रहे नाई देत हैं। बहुत बिटिया तो बेचारी परी जाती हैं ऐसने घरे कि फिर ससुरे के मनई पूछबे ना करता, परी रहती नैहरे। जा दादा, अपने घरे द्वारे सुखी रहा, का चाही। पहुँच तो गएन अपने भौजी के गाँव। ये तेरी के दिने मनिहार है। यह मेर बगीचा कहूँ ना देखेन, जैसे पूरा जंगल लाग है, सारे कुल जंगली हुआ यहाँ का। वाह, वह देखानी तो हमरे भौजी के महतरिया। हे, बुढ़िया मोटाई गए। भैया के बियाह में एक हड्डी के रही बुढ़िया। लियो बच्चा, लियो पनिया पियो बाबू, और कहो हाल चाल? सब बढ़िया है अम्मा, सब बढ़िया है। अरे, पैलगिया करे तो भुलाए गए ना, अम्मा पाए लागी। जियो, सुखी रहो बच्चा। अम्मा, ई बियहवा मा देखे रहन भैया के तो बड़ी दूबर रह्यू। अरे भैया, बेरमवा बहुत रहत रहन। बिटिया उनके बियहवा हुआ ना आई बैठत रहा तो पकड़ी टेसन अम्मा दाबी रहा करत रहन। और जब कइ लई गयन बड़कनी के बियहवा, अपने ललकी बिटियावा, अरे तो बाबू देहिया मा लागे लाग जौन खाए पिए लागन। अबहीं एक जनी और ही, वनका निपटाए देबू तब तो लागत है कि और मोटाए जाबू अम्मा। अरे भैया, छोटकी कह लई जा तो जानो गंगा नहा लिहन गंगा। दीदी के देवर नमस्ते। ई के हुआ अम्मा, न चिन्हन नाई। अरे भैया, यह छोटकनी बिटियावा हुआ ना, यही बियाहवा हेरी था बाबू। अच्छा, ऊ भैया के बियाह में जुतवा लुकवावत के एनही से मुँहा देखे रहन तो कोई बिटिया रही तो हम कंफ्यूज रहन कि भैया के सगे साली के हुआ, तो एकर मतलब एनही हुआ। भैया। अच्छा लियो बाबू, पनिया वनिया पियो ना, जाई थोरे कहीं घास है बाल दी। ठीक है अम्मा, रख दियो, रख दियो यही ऊपर। धई दिया ना बच्चा, बिटियावा चाह पानी लाए बा, इहो कुल खाओ पियो। अब हम घसिया से बाल का आइत है। पियाओ बहिनी पनिया ना, पानी धनी पिवाई दे, ओकरे बाद हम घसिया बाल का आइत है। यार, तनी भर गठरी सठरी कुछ दई दी, अरे हाँ, कुछ तो दई दी। बिटियावा जाती बा बड़की। हाँ अम्मा, हे अम्मा, दीदी कपड़ा उपड़ा छत बहुत टार ले धैली हैं होसाक। अच्छा बच्चा। खाई लियो, गुलगुला बनाए रहन, बहुत नीक है। अब हई चाहियो पी लियो। ई, अच्छा, जुतवा लुकवावत के तुही लाल और हरा में पहिने रहू सूटवा ना? उ तुही रहू? हाँ, हाँ, लाल हरा में हम ही तो पहिने रहन। अब अपना हल्का हल्का पिंक पिंक पहिने रहो शर्ट ना? अच्छा, तो बैठो तुहूँ। नाहीं बाबू, नाहीं बैठब। पिछवा देखो तो मेहरारू बैठी ही हमरे गाँव के, वो हलंगिया उतने से उनके हुए। बड़ी परपंच ही। अब जो दीदी के देवरे बगले बैठ जाबी, तो पूरे गाँव का नमाई दिया। अरे, तो कहूँ से बहियो तू देवर बन के मुँह बोला चलाया है कि अपने भौजाई का सग्गा देवर होई? कोनो डर है? बैठो, जो कहिए तक जवाब दियो। चैया तो दुई गिलास लाहियो, एठू तहार, एठू हमार का? नहीं, हम बौरानी नाई है कि दीदी के देवर के साथे ऐसे खुलेआम बाहर में चाह पिए लागत। दादा, जौन मेर बात कही करत हो। अरे, दोनों कफा चाहिए तोहरे हुए। घर ही के दूध हुए, भैंस लागत ही, तो हिस्पिटर चाय बना है, कुल गाढ़े गाढ़े दूध हवे मा, तो अपन एक कफा पी लियो, तो दूसर का कफा पी लियो। बहुत तू हमें मोहात हियो, हमरे भौजी ले ज्यादा। अच्छा, सुनो ई, एक बात कही तुहैं, कौनो एतराज तो नाहीं होई? कहो, कहो, एक बार नाहीं सौ बात कहो। एतराज होए लायक होई तब होई ना, नाहीं होए लायक होई तो नाहीं होई। तू कहो तो पहिले। ऊ का बोले, तू हमें बहुत पसंद आइ गयू। पसंद तो तू भैया के सदिये में आइ गए रहू, लेकिन हम ई सोची कि होइहैं कहूँ से सखी सहेलर आए रही होइहैं, फिर बियाह गौन निपटाए के चली गई होइहैं नेवता हकारी कइ के। अब हम नाहीं जानन कि जौन लड़की हमें पसंद आए रही हमरे भैया के सगे साली। पसंद तो तू हमें वही दिना आइ गए रहो, पहले ही दिना, लेकिन तो हम मारे डर के कह नाहीं पावत रहे, आज तक लखियम तू ही बसा हो। ई का होत है? अरे वही ये सब बात कही मामा सगुल है, देवरू के न चाह पियो ना पानी। और तू हो, लाज शरम धोई के पीस के पी लिए हो। मने पिछवा कुल पटीदारी मेहररुए बैठ के वहीं तमाशा देखत ही। और तू हमरे देवरे बराबर खट चढ़ी बैठी हो, नास गन्हाई जाबू पूरे गाँव में तू। अरे दीदी, हमार कौनो गलती ना है, हम नाहीं चाहत रहन कि बैठी तो ये तोहरे देवरू कहे लागे, "बैठो, बैठो," तो का करी? अरे अच्छा, तो तू उतरि परो ना, कौनो जरूरी है कि देवरू हमरे कहाँ कोम कूद परो तो तू कोम कूद परबू? चुपाई मारे उतरि जाओ, चाह पानी पी ले, बर्तन लेके जाओ घर मा। ए भौजी, अरे तू तैयार हो यार हो? बस इहे यार हम देखा कि चहिया पनिया पियो कि नाहीं, तैयार होत रहन। हाँ तो दीदी जा जल्दी तैयार हो, जैसे अब चहिया पनिया पी लिया तैसे हम बर्तन लेके आ जा। ठीक है, और देवरू तुम हालिस खाओ पियो, नाहीं तो देर हो जाए तो हम आज जाब नाहीं। अरे भौजी ऐसा ना कहो, खाइत पीत है, चलक परी चाहे जौन हुआ। हाँ तो तनी जल्दी चेतो। हे, इतना शक्ति पावर है, और हमरे भौजी पहुँचते वहाँ हमें रखावे लगी हैं। सक्के दायरे में हमें तुम्हें लागत है लइ लिहे ही, तो ऐसन करो ना कि तू अपन फोन नंबर दे दो हमें। अरे फोन नंबर लियो का है, दीदी के फोनवा में हमार नंबर वही है, कौनो बहाने मांग लिहो, अब अपने वहाँ फीड कर लिहो। तब चलो, तब तो ठीक है, हम जियो पहुँचब तब तोहरे लगे फोन लगाए का जान लिहो। हाँ, हाँ, ठीक है, हम तो इंतजारिया करब। अच्छा खाए पी लियो ना, खाए पी लियो, जल्दी ले जाए बर्तनवा। ठीक है, ठीक है, खाए ली था। ए भैया, सम्हारि के लइके जाए बाबू, धीरे धीरे, बहुत ना धौंधियायो। हाँ, तनिक लफंडुअन एस ना चलायो भैया, हर, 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 हर। अरे अम्मा, उ लफंडुअन वाला काम हमार नाई है। ए सखी, ई के हुआ हो? बहुत सुंदर लागत है हमें। आ जाओ सखी, तू तो अपने फेर में होई गयो। वो हमार हुआ, हमरे दीदी के देवरा। अच्छा जा रे, हम आप जा काम धाम दिया, खमनी करे दे। हाँ बहिनी, निकर जा सौके रे बच्चा, कौनो उना है, कौने वर्ष दउबा बरसे लागा। पहुँचो तो फोनवा करे पुतऊ। हाँ, हाँ, हम पहुँचते तो करबे करब। या बहिनी, डिग्गी में कुल सामानवा धई दिहे रहू अपने दीदी का होसा? हाँ अम्मा, पूरा जौन जौन तू कहे रहू कुल डिग्गी में धरा है। अच्छा तो चलो अब जाए दो अपने दीदी। या अम्मा, अरे दीदी के देवरू का कुछ दई दिया 100-50। आए बाटे तेल फूंके का है। अरे आए दियो। फुटकर उटकर नाई रहा, चली 500 के नोट दी। फिर कब्बो अइहैं तो दई दिया। चलत तो हो देवरू, लेकिन संभारी के चलायो भाई, धीरे धीरे लइके चलो। तू गड़हा गुड़ही हचका हुचकी में सीधे गाड़ी हलाई दियत हो। नाही भौजी, अबकी संभारी के चलाइब बरिया, उ तब हम सिखत रहन। हाँ तो लइ चलो, सुतारिया लइके चलो। चलो हो देवरू, चलो तोहार खाना डरिया है, खाइ लो तो। और ई का, ई मोटरसाइकिल डरिया हो, कहूँ लम्बा निकरबे हो का? अरे नाई भौजी, बौरान बाटी के कहूँ लम्बा टहरे जाबे? जात रहन वही गौंवा के पोखरवा में तनी तरी भर जाइत है, गड़िया झपिलाए लाइत। अब कहूँ दुकानी उकानी जाब तो सारे धवाई ले लिहा 100-150। खनवा वैसे हमार तोप ढाँक दियो भौजी, अब आके हम खाई लेबे, जाई तनी पोखरवा में झपिलाए लाई हाली से। भाई लहरिया बढ़िया पानी है। जाओ, लेकिन जल्दी आयो। हाँ, हाँ भौजी, आई जाब, जल्दी आइबे। अरे वाह भौजी, तो हमरे मन के चीज बनाई दिहू तू फरा। अच्छा भौजी, ऐसा तोहरे जैसा ढंगा, ऐसा तोहरे बहिनियों के है, बढ़िया खाना वाना बनाए ले जानी। तब का तू मने हमार बहिनिया फूहर उहर देखात ही? और तू खाते पीते का, तू बहिनिया पीछे परा, ओकर हाल चाल का पूछत हो? तू खा हाली। अरे नाहीं, जैसे हमरे कहे के मतलब है भौजी कि मने तोहरे ही इतना सर्व गुण संपन्न नहीं कि मने दूसर मेर। का करबो तू अन्हा जान के कि सर्व गुण संपन्न नहीं कि नहीं? अरे जहाँ कहूँ ब्याह गौन होई तहाँ अपन जइहें समरिया करिहें, वे तोहरे काम अइहें, जौन उनका गुण ढंग पूछत हो। अरे नाहीं, जैसे मने गाना बजाना, डांस फांस कुल बढ़िया कई लेथी कि नाहीं? देखो तोहरे लोग कितना निक गावे वावे जानत हो, तो तनी तोहरे लोग से दुई अंगुर उन्हें कुछ ज्यादा ही जाने के चाही। जैसे देखो गावे बजावे कितना माहिर भी भौजी, तो उन्हें डांस वांस में खूब आगे होए के चाही। अरे तो उहे तो हमहू कही थे, चाहे आगे हो चाहे पीछे हो, तुसे का मतलब देवरू, तू खाओ दुई कवर, और हमहू जाई अपन तनी भर लेटी बैठी। अरे अच्छा भौजी, खाई था, अरे ऐसा कही दिया ना, बेतनो ना कही। अरे तो चलो अच्छा, कह दियो तो कह दियो, कौन सा हम तुहें लाठी मारी थे, खाओ अच्छा खाओ। का बताई हम, जब भौजी के बहिन से कहन कि अपन फोन नंबर दे दो तो कहीं कि दीदी के मोबाइल में है, लई लिहो। अब हमार दउवे नाहीं लागत है कि भौजी के फोन हम पाए जाई, अपने लगे बेलौजी में हरदम धरे रहत ही। हाँ, जब फोन आई तो कहिया कान के बेलौजी में फोन खरखरान। हाँ, इनके लोग के बेलौजी में फोन खरखरात है। लाओ जाई भौजी से कौनो बहाना उनका फोन मांगी। ये राम हो, इतना बर्तन देख के तो जीव डराई गए। चले माज धोई ली। है झुलनिया गिरी गए नहरी में, पायलिया बासवारी में, सारी देहिया गिरी गए बलम के अकवारी में। हे भौजी, हे, हे भौजी। का हुआ? जात रहन माजे धोए, कौन काम लाग गए? अरे भौजी, काम यह लाग गए कि आज मैच आवे वाला है, बहुत इंपॉर्टेंट है भौजी। आपन फोनवा तनी भर दे देतू, हम देख ली, हमार रिचार्ज बराई गा है। इहे तहार आदत देवरू हमरे ना नीक लागत। तू हमार फोनवा का करे मांग लिया करा लो? हाँ, जब होई तब कहबो भौजी हो दे दो, मैच देखब, हई करब, हऊ करब। फुआई फुआई लइका हमार कुल ढटवे वरवाई दिया लो तू। अरे भौजी, ये पहलिया देख ली, ओकरे बाद 50% बची, अपन काम चलाओ, देखो सुनो तू, तो हम रतिया में रिचार्ज कर लेब ना। हलो लियो, लेकिन तो देखी का मैचवा फिर दे दियो, हम ना कि HD cartoon movie channel video देखे लागो। अरे तो भौजी, जिए के साथ साथ मनोरंजनो तो जरूरी है। अब आपन रिचार्ज कराइब तब मनोरंजन करब। पाई गई फोन तो भाग चली, नहीं वो भौजी बिगड़ परी है तो फोन में मांग ली है। हाँ, हाँ, चलो नंबर उतार लिहन, यही कती मांगे रहन भौजी फोन। अब जब उतार लिहन तो जाई दे दी। अब तो रोज मस्ती से बात होई, मिल गया नंबर। हेलो भौजी, फोनवा। ई का दादा, ये इतने हाली कैसे तू मैच देखे भयो? अरे वो भौजी, बारिश होने के कारण मैच रद्द हो गया, बतावत है। चलो नीक भे बरसे लगता है, मैच बंद हो गया, नहीं तो हमार चार्ज वरवा देते हो। लाओ। हेलो, लाओ यहीं से इत्मीनान से बतुआई। Hello, hello, hello. हाँ, हेलो। अरे कहो, अरे हम हंसात हंसात रहो कि नहीं? हम तो हंसाते रहन, तू हंसात रहो। हाँ, तब का? ये कहूँ से दीदी ना आए पर देखो अखने तहाँ बवाले हो जाए। अरे नहीं, हम अरवा मशीनिया के लगाया है, जहाँ लकड़िया चीर जात है, यहाँ कहाँ हुआ यहाँ? अच्छा ठीक है ना, एक बगार कपड़ा उपड़ा साफ करे के, कुल साफ वाफ कर ली, तब इत्मीनान से बाद में लगाए, तब बात करब। चलो अच्छा ठीक है, जब फोन करो यार, तुम्हें कमाए रहत है। अरे तो काम धाम कर ली तब लगाए ना। ठीक, ठीक। Hello, hello, hello. कहाँ से याद किहू? अरे कहाँ से याद किहन? जहाँ से अपना याद करत वहीं से हमहू याद करी था। और बताओ का हाल चाल है? दीदी हमरे का करत ही? ओ सूतत उतत ही। अच्छा, कुछ खाए वायो कि नाई? अब आयो तब निक निक बनायो तब खाब। अरे तब अब सदिया दिया बतिया कहते हो नाई दीदी से हमरे? तहार भौजी हो के जन मानी जा। हमें लागत है मनिया वनिया नाई सब जने। हमरे घर के मनई एक घर में दो बिटियन का नाई कराना। अरे वो तू चुप रहो, जितना तहार दीदी हो तू ना समझ पाए उतना हमार भौजी हो तुमसे ढेर हम समझ गए हैं। हमार भौजी हमार बात ना टरिया। ठीक है तब कहो, कह के देखो। वह तो। अच्छा चलो ना, काफी देर से बातचीत करी था, अब रखो ना, जाई चाय वाय रख दी, टाइम भा है। चाय तो तू बढ़िया बनैबे करेलू। अरे तो हो जाई सदिया तो तुम्हें पियाई ना बनावे ना। अच्छा ठीक है, तब जाओ बनाओ ना, अब कहबू कितने देर तक फोन की हो। काहे ऐस कहब? ठीक है ना, ठीक है काटो, तब दूसरे बार फोन वाला लगाए तो फिर बाद में बात करब। ठीक, ठीक, अच्छा जाओ, जाओ, जाओ। जाई बाऊ हाली से बनाए ली चहिया। ट्र, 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 ट्र। आय, ई बिट्टी का फोनवा बाजा धई का चली गई, ला उठाई देखी केकर होए। हेलो, हेलो, हाँ डार्लिंग, डार्लिंग बोलो। अबहीं कहिउ है कि जाइत है चाय वाय बनावे, अब्बा बतुआवे, तो हम कहेन अब के जाने बना बना के फ्री होइ गो हो तो लाओ लगाई। का भय डार्लिंग, नाई बोलत हू? केहू बगलिया खड़ा है का अबहीं? केहू अगर खड़ा हो तो चलो पिछोरवा। बाप रे बाप, ई बिट्टी के फोन है पर, ई तो बेटहना क फोन हुआ है। ए बिट्टी, बिट्टी रे, तनी हियाँ आओ तो। हाँ अम्मा, का चिल्ला के बोलावत हो? हाय देखी कान केकर फोन आए रहा, उठायन तो कहत है हाँ डार्लिंग। अरे बाप अम्मा, मानो जान गए। भुला के भलम फोनवा धई दियल करी तो वह दतिया हमार परा चाहे जा, पहले फोनवा धई दिया करत रहन। अरे उ अम्मा डार्लिंग नाई कहे होई, फोनवा कहे होई ना कि डायल करो। कंपनी के फोन ऐसे जब आवत है तो कहत है 1 2 डायल करो, गाना सुनो। अरे अब तू हमहीं क उल्लू बनावत हियो, ई चहिया बनायु कि नाई बनायु, बनाए हो तो पिछोरमा चलो। तो तू का बोले हरियन से? का बोलेन, का बउरही है कि बोल दी तो चुपाई मार ले, गुटुर गुटुर सुनेन पहले कुल। तो सुनियो, तो लियो सुनो, दीदी का देवर रहे, हम चाहत हैं। ओ देखो हो, महतारी बाप पैदा करे, महतारी बाप का नाई कहती चाहत हैं, हो दीदी के देवरे का चाहत हैं, हमरे लोग के लिए ढेर मोहात हैं वह। अब अम्मा हम ना जानी थी कुल, बाबू कहत हम तुमसे बियाह करब। ओ हमहूँ का नीक लागत हाँ। हाय रे मोरी मैया, अभी घर का बिटिया ई मेर नाई करे रही। अब चली था हम बड़के बेटवा से अपने बतुआई था, घबराओ ना अब तू। हियाँ लाओ फोनवा। मने बाप रे बाप, अबहीं हमरे घर मा ऐसा नाई भा है कि एक घर मा दुई बिटियन के बियाह कर दी, वहीं जाओ झोटा नचौल करो। तो आखिर तू नाई ना जाबू वहाँ झोटा नचौल करे, करब तो हम करब। रहाई दियो, हमें तुमसे बतिया नाई करे का, सीधे चली था बड़के बेटवा से बात करी था अपने, घबराओ ना तू। नरक है, हमहूँ बहुत वही। कान का कर कती हम फोनवा धई के चली गए रहन। हाँ, वह दतिया है, पहले चाहे जहाँ धई दियल करत रहन। हे बाबू, बिट्टी तो पूरा बर्बाद होइ गई रे। काव कहे अम्मा? ई त काव कहत है बहिनी अब? हाँ भैया, सही अम्मा कहत ही। हम दीदी के देवरे का चाहित हो, हम चाहत हाँ। अरे करे अम्मा, ई पगलाए तो नाई गई रे? अरे भैया, का हम इतना समझाई थे कि मने एक घर मा दुई बहिन के बियाह कर देब, तो ही झोटा नचौल करबू तो नाई मानत तैयार ही। अरे दूरे दूरे होई चाही, तो ही में भाई बहिन का प्यार आपस में बना रही, एक घर में झौं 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 होई। वह तो ये चाहत ही, एक घर में बेहटे पुत्रवल भतरवल करा। वो हम कुछ नहीं जानी, तो हम चाहत हाँ, हम वहीं जाब। इनका कौन इलाज है रे बाबू? उनका इलाज है, उन्हें गढ़ब अच्छे हम। हाँ अम्मा, हाँ बोल, का कहत है? देवरे से हमरे कहती बियाह करब? अच्छा, उ बौरानी तो नाई, हम भोगी तो हुआ भोगे। अरे बहिनी, जिद्द ठाने बा कि जाब तो वहीं जाब, चाहे जौन हो। हम कहन हमरे घर में नाई रहत, एक घर में दुई बिटियन, वहीं जाबू झोटा नचौल होई, बाहरे बाहरे दूरे दूरे बहिनी, कहूँ कई उठी तो दोनों बहिन में निबही। तनी बहिनी ऐसन कुछ गुण लगौती कि अपने देवरू के समझाई लेती। अच्छा तो रखना अम्मा, रख, जौन मेर खबर सुनाए यार हन ये घासी का, कि लाओ दोरो मारे घास के भला काट के दे दे, वैसे भैंस वैंस खा लियो, तनिक दोरो सफाई उठी। तो सुनि के हमार टसन दाब दिही देही। अरे हमार बहिनी तनिक हो घरा भर का नाई सटियावती बाय। अइयो का? हाँ, हाँ, बड़के बेटउओ का, हमहू का, सबका, केहू कुछ नाई जोड़त ही। अच्छा ठीक है, मत रखो, हम अपने देवरू क खबर ली थे, जौन कमा खा नाई पावत है, कहूँ बड़ा चला है, हमरे बहिन न मिली रही। हाँ बहिनी, अच्छा हमहू रखत है, समझाई दियो बचवा। रख अम्मा। बड़ा आया है, हमरे बहिन से बियाह करिहा। एक घर मा दुई बहिन लाख, हम तो मरी थे इनके घर मा, हुआ हमारे। हे गाय चली गा पानी में, हार गए प्रधानी में। का हो देवरू, बड़ा कमेड़ा बन गयो, गइया का सुहरावत हो? अरे उ भौजी, मने गइया कबो लाड प्यार करे के चाही, इतना किलनी भय रही तही हम कहन लाव निकाल दी तनी, फिर जिम्मेदार आदमी बनी हमहू तनी चेती। अच्छा, तो तू जिम्मेदार आदमी अब बने लागे, हाँ? अबहिन तक तो तू नाई जिम्मेदार आदमी बना रहे हो, अब बड़ा कमियाड़ा होइ गयो। अरे भौजी, समय के साथ बदले के परत है। अच्छा, ई बताओ देवरू कि तुहाँ हमार बहिनी मिली रही हो? ऊ का भौजी, कुछ समझन ना आई। जान के अनजान बनत हो तू। फोने पहिया वैसे दिन रात तू बतुआत हो, अब अम्मा हमरे फोन उठाई हैं और सारी बात तहार सुन ली हैं। खबरदार से आज के तारीख से बहिन लगे हमरे फोन लगावे ना, बताइ देते, तू कहूँ हेरते हो तो और हेर लियो। तू हमार बहिनी मिली ही। अरे भौजी, बातचीत करे कौन बुराई है? हमसे बहुत भोला बनत हो तू, तू बतिया चीत करत हो कि तू कहत हो हम बियाह करब। ये अम्मा, हमार मन नाई लागत रहा हमरे ससुरे, हम फौरन वहाँ से तुरंत रवाना होइ गए नैहर के लिए। बाऊ देवरू जौन कुछ कहेन है गुटुर गुटुर खाली सुन लियत हैं। अब बताओ, कहाँ ही छोटकी अम्मा? हाँ, छोटकी कहाँ ही? बोलाओ। जा रे भैया, जा खोल के पलवा लाइया, करिया है घरम। करिया कहत ही कि उनके गोड़म में जाबा बनाई देब। जाइत है, लाइत है। आखिर का माजरा है रे बिटिया, काहे नहीं जिए देते? हम जैसे रहन तैसे अपने यहाँ से भागन है। काउ नहीं जिए देते, जैसे तू घर में रहत वैसे हमहू रहब। देख बहिनी, देख, एकर जबान है ऐसा है, न जनी कवन घुट्टी बहिनी तोहार देवर पियाई सका। अच्छा अम्मा, कौनो घुट्टी नहीं पिया है, मार के कचरा अब देखो सही होइ जाए। वह कुल बाकी है, जब हम हाथ उठाए देब ना, तो रोज हमार हाथ उठी इनके ऊपर। चलो अच्छा, ये हमार बहिनी, चलो तू पानी धानी पियो, आगे कहूँ हम हेर सुन के इनका कह दी। अरे हे हमरे सखी का भौजी, अरे दादा, हाँफित है, तनी भर आपन फोनवा दे दो ना हमरे सखी का भौजी। अरे बहिनी, हमार फोनवा का करबू हो? अरे तू कहाँ जात हो बैग वैग लइके? अरे लाओ भौजी फोनवा। Hello, hello, hello. हाँ डार्लिंग, बोलो, का हो? अरे डार्लिंग डार्लिंग ना करो, वही रोडो प आओ तो ना, वही रोडो प आओ जहाँ से एक दाईं तुमसे मिला आए रहन, हम बैग वैग लेके निकली था, तो वहीं आओ। चलो चली, निकल चली तो को। अच्छा अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है। बात कुछ गंभीर है का? हाँ, अरे फटाक से जल्दी करो। हे भौजी, हेलो अपन फोन। हे हमरे सखी का भौजी, तनी भर फिर से लाओ अपन फोनवा। Hello, hello. हाँ डार्लिंग, हम निकल चुका है, बस पहुँचे ही वाला है। अरे सुनो सुनो, यह नंबर पे कहियो फोन ना करियो, ये हमरे सखी के भौजी का फोन हुआ है। रहिया बैठी रही, नहीं छोड़ के बता दिया ना, हमार फोनवा अम्मा और भैया छोड़ के अपने लगा धइ लिहा है। हाँ, नाहीं करब, कबो नाहीं करब। ले जा भौजी अपन फोन और केहू बतायो ना हमरे बारे में। अरे बिट्टी, कहाँ जाती हो, तो बताई दियो। हो देखो दादा, बिना बताए भाग गई। कहानी कहाँ अपना रहि गई? हमें तो बहुत जल्द आए रही कि कहीं खड़ा रहो। ए, चलो ना, चलो बाबू, भाग चलो। बात वात ना बनी ना बना है। और का हुआ करही, बात बनाओ पीछे बात बनौते रह जावा जाई। हाँ, तो चलो, अब देर ना करो, खड़ा होए लायक नहीं है, निकल चलो। चलो चलो, जल्दी चलो। हाँ हाँ, आओ।